चाचा जी, आप इस बार किस सरकार को सपोर्ट करेंगे? आपके गांव में क्या क्या विकास हुआ है, आप बताएंगे? अरे भैया, यह बार जौन है, खाली मोदी को सपोर्ट करे का है। क्यों, मोदी को क्यों कुछ सपोर्ट करेंगे और सरकार नहीं है? अरे यार, ये सब जहाँ खड़ा है, यहाँ इतना इतना पानी भरा रहत रहा, ये जान ले। इतना बढ़िया रोड बन गा। और कलिया देखेन घरा ना, इसे लेटा रहेन, हमें लागत ऊपरो रोड बन गा है, काहे कि जहाज उड़त रही, इसे जौन है सड़क इस बनी रही है। आप सपना तो नहीं देख रहे थे? नहीं, खुली आँख से देखत रहे। ऊपर जहाज उड़ रही थी? हाँ, ऊपरो जान ले रोड बना है। अच्छा जी, आइए, ये आपके बारे में आप पूछ लिए, बच्चों से पूछते हैं क्या कहते हैं। अभी हम चाचा से पूछे, चाचा ने मोदी जी की बड़ाई करी है, आप बताइए मोदी जी के बारे में। मोदी जी के ओकर प्रधानी रहा है, ऐसे हम सब उनके नमक खाते ही, तेल खाते ही, चना खाते ही, और खेते में खेलत कूदत ही, गुल्ली डंडा, स्कूल बंद है, खात रोज, खात पियत ही, नहीं के सरकार रहा है। तो मोदी जी स्कूल बंद करवाए हैं तो उसमें आप खुश हैं? हाँ। जी क्यों? पढ़ाई लिखाई नहीं हो रही है, अच्छी बात है। हाँ। मरे से अच्छा है घूमे टहरे तो ही, भीड़ ना इकट्ठा होती है। अच्छा जी, अभी भी आपको लग रहा है कोरोना है? नहीं है। तो आप क्यों ऐसा बोल रहे हैं कि हम भीड़ से बचे हैं? पहले नहीं रहे था। अबे कोरोना तो है ही है, कोरोना है, बंद है स्कूल, सब जने घूमा, ऐश करा, खेला, दूसरे खेत नुकसान करा। मोदी जी आप लोग को हेलो, ए बे। हाँ। सुन पहले हमार बात। क्या बात है? अबहिन देखा, राशन फ्री देत है, तेल देत है, नमक देत है, चना देत है, जाने? ये तो ये है। अब खा, नमक खाए, नमक हरामी डाले ना की है। हाँ, तो नमक हरामी ना करब ना, नहीं तो जितावे का है मोदी का। हाँ, बस, मोदी का जितावे का है। और सरकार का कहना है अगर कि उनकी सरकार आएगी तो उससे अच्छी फैसिलिटी मिलेगी आप लोग को, उस पे आप लोग क्या बोलेंगे? अरे, लड़कन के मजे मजा है। मोदी सरकार जिंदाबाद! मोदी सरकार जिंदाबाद! मोदी सरकार जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! जिंदाबाद! मोदी सरकार जिंदाबाद! एक मिनट, एक मिनट, आप बताइए मोदी जी के बारे में कुछ। तेल देता है। और क्या दे रहे हैं मोदी जी? चना दे रहे हैं। चना तेल से आपका क्या फायदा है? अच्छा लगता है। नमक वो तो देता है। और जो खतवा पर 500 रुपये तो देता है। हाँ काका, हाँ। 500 रुपया भी आ रहा है। खेतौनी 2000 रुपया आवे वाली है 1 तारीख का, सुनत ही। 2 तारीख से 4000 आवे वाली है। हाँ, तो कितनी बढ़िया सरकार है, यही बात है, यही सरकार रहा है। क्या आप और किसी सरकार में इतना पैसा राशन पाए थे? नहीं। हाँ भैया, पाए तो ना रहे, सही बात है। ये अच्छी सरकार है ना? पूरे भैया इंडिया में इतनी बढ़िया, इतना